कहो झिनकू कम्मा, अबहीं खबवा भवा नाय, 2 बजि गए हो, कब के खेते से आए हुई, नहाए धोए, कब से अगोरत ही, अब के खनवा लावे, अब के लावे, बड़ी भूख लागी बाय हो, एकदम जान ला अतिया पेटवा आज कलकलात है। काव बताई, खबवा तो कहत रही 9 बजे बनि गा रहा दुलहिन, पता ना काव करती हैं। रुका रहा, गोहराई तो बताई फिर। कहो दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन, खनवा भा हुए बहिनी त ले आवा, तोहार पापा कब के बैठा बाटे। हाँ मम्मी, रुक जाइए मम्मी जी, लाई, लाई। कहत तो बाटी अब्बे लावत ही, गोहराए तो देहन अबे काखर। है, तिनची देर और बैठा, 5 मिनट। ए, बैठा है, ये है, का जात ही? अरे कहो बनवारी बहू, खनवा भा हुए बच्चा तो हमहू दइ दिया जा। कब का अगोरत ही, आज तोहरे घरे खाने ना बनी होती बा। का भा अम्मा, आज तो कुछ नाश्ता पानी नहीं पाई बाटियो? नहीं बच्चा, सबेरे उहे एक मुठा लाई, और एक कप चाय उहे दइ देहे रही, तब से केहू पुछबे न भा। कहे रहन दुलहिनिया से, खनवा होइ जाए तो बतायु बच्चा, 11 बजे से नहाए के बैठी है, अबहीं ले खनवे नाय भवा, गैसी बनवे के रहत तब ई जूनी होइ जात है। आहि रे मोरी मैया, ई गुण दियाखा, हम तो जानत ही कि हमरे बूढ़ा खाना वाना देहे होइहैं बनाई के। अब्बे बताई तेनके, कब के न गोहरायन खबवा लइके आओ, वहीं इनके 5 मिनट नाय पूर भा। आय, तब तो बोले ना दे तू, जैसे हम बोले गरियावे के ताईं खड़ा होई थी, जुरते हमार मुँह पकड़ लिया तू। भूखा जो मूड़े पे चढ़ाए बाटू पतवा, तो मूड़े पे मूते हइये अब। ऐसे न पउबू खाना पानी टाइम से। अबहीं का, अबहीं बुढ़ापा में तुहूँ घुरचबू। काव बताई हम, एक हमार समय रहा कि बुढ़िया हमार 9 बजे खाए लेती रही। बैठा अम्मा बैठा, का करबू, जैसे मिले वैसे बितावे। करे दुलहिनिया, लइके आवत है, इसके हम उठ के चला जाई। ना लउबू ना, तो हम जात हई, फिर हम संझो खाब ना। नहीं, नहीं पापा जी, रुक जाइए, बस मैं लेके आ रही हूँ, बस 2 मिनट में आ गई। आ गई, अतनी देर लगावत हैं, आ गई। इनका 2 मिनट ना पूर होत बा, भतार काटो नहीं के। क्यों मम्मी जी इतनी गुस्सा हो रही हैं? मैं आ तो रही हूँ। आप लोगों को ऐसे ही भूख लगती है तो खलबली मच जाती है। बहुत ज्यादा चिढ़कारा ना, ना बे उठाए के पटका मर जाबू। का नकिया लाए सूंघत है रे मोटकी? आय खनवा सूंघत है, नकिया लाए ना सूंघी तो का, कथुआ लाए सूंघी, मुहा लाए? अरे नाही माय, मतलब रहा औरो कथुआ लाए सूंघा जात है, माय मतलब मुहा लाए खावा जात है। खाइए, खाइए मम्मी जी, आप लोग आपस में तो लड़ने ही लगते हैं खाना देख के। यही सब खाना बना रही थी जो आज इतनी देर हो गया। अरे हम बड़ी खुश हो गए रे, पतोहिया इतना नीक से खाना बनाई है। बहुत सुंदर महकता है आज, बहुत सुंदर। अरे बड़ी खुश हो गई, तबे नकुना डाय डाय सूंघतिया, वही में देखियो चुयू न जाए। अरे तू पहिले आपन देखा, बहुत तू बोला था, और तू मुँह लाए सूंघा था, नकुना डाय के ना सूंघता तो। अच्छा लड़त ना जा, तू दुई परानी तो लड़ाई लागा था, इतनी देर बाद खाए के मिला, दोनों जने पहिले कचकचाए लागा। हाँ, हाँ दादी जी, खाइए, बताना खाना कैसा है। नम, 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 नम। नम, नम, नम। हाँ, ई का बाय रे, हमा भरा बाय। क्या हुआ पापा जी, क्या हुआ? अरे क्या हुआ के बच्ची, इंग्लैंड से आई है तू, बड़ी गाँव के भाषा नहीं बोल सकती हो। ये हमा मारे के नुअन पियल देहे हा, नुअन भरी देहे हा, के खाए या का? हाय रे मोरी मैया, एतना मरी मर के बहिनी बनाई, एतना उसुन उसुन। और ये हमा नुअन भर दिहू तू, तुहका यस नाही गति गम रहा। तोहार ध्यानवा कहाँ रहा रे अख बिगनी? आय? वाह रे राम, वाह, दैव के मर्जी, राम के कोब, एतना तेल मसाला सब सुलगायु, फूक्यू हमार महीना भरे के। अक्कई रोज मा व्यंजन बनवत रही, जब तोहरे बनवे के सहूर ना रहा, त कवन जरूरत रहा छप्पन भोग फूके का, आय? मारी सुलगाई के धई दिहू। अरे मम्मी जी, पहले मेरी बात तो सुनिए, अगर नमक तेज हो गया है तो मैं थोड़ा सा टमाटर पीस के लाती हूँ, डाल दूंगी, 1 चम्मच देसी घी डाल दूंगी और दही डाल देती हूँ, उसको मिला के खा लीजिए, नमक धीमा पड़ जाएगा। अबहीं एतना मर मसाला फूँक्यू तू मने, अब अबहीं तिया घिउ, टमाटर और जौन है उ दहू, इहो सब तुहका फूँके के बाकिन बे। ले आवा, उहो सुलगावा, घरे के बन कइ डारा। अरे दादी जी, आप तो मुझे खरी खोटी सुनाने लगी। आप लोग उसको डाल के खाइए तो बहुत मस्त स्वाद लगेगा। केहू अब कुछू डाल के ना खाए, सीधे ही खाना लेके चली जा चुपाई मार के और हड़िया में उठाए के डाल दिया, केहू नून भरा खाना खाए ना। अरे मम्मी जी, आप सुनेंगी तो मेरी। अच्छा सुनाओ, सुनाओ, का सुनौबी? इतनी देर से कहत बा, सुनिन लिया वहू कक्को दाएं। अरे तो सुनौती ना, कहतीन तो हैं। अरे सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। जब से तेरे घर में आई हो, जब से तेरे घर में आई, एक दिन चैन से रह ना पाई। मेरी कोई बात न मानी, तूने की मनमानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी। कदर न जानी। अरे गाली दी, चाबुक बरसाया, चोरी का इल्जाम लगाया। अरे गाली दी, चाबुक बरसाया, चोरी का इल्जाम लगाया। आज सुनाऊंगी सबको तेरे जुल्मों की कहानी। सासू जी, तूने मेरी कदर न जानी। नरक से घर को स्वर्ग बनाया, सेवा की हर नाज उठाया। नरक से घर को स्वर्ग बनाया, सेवा की हर नाज उठाया। हो जीत लिया दिल प्यार से सबका, तुझसे रही बेगानी। सासू जी, तूने मेरी कदर न जानी, सासू जी, तूने मेरी एक न मानी। ओ बहू, तूने मेरी कदर न जानी, ओ बहू, तूने मेरी कदर न जानी। जब से तू मेरे घर में आई, जब से तू मेरे घर आई, एक दिन चैन से मैं सो ना पाई। तूने कोई बात न मानी, कर ली अपनी मनमानी। ओ बहू, तूने एक न मानी। ओ बहू, तूने सास की कदर न जानी। अरे बात पे तूने बात सुनाई, अरे बात पे तूने बात सुनाई, चोरी का इल्जाम लगाई। आज सुनाऊंगी सबको मैं तेरे जुल्मों की कहानी। बहू, ओ बहू, तूने कदर न जानी। ओ बहू, तूने सास की कदर न जानी। अच्छा, ई सब ड्रामा बंद करा, तोहरे सबके ई वार्तालाप नौटंकी हम ना सुनबे। तू उनका कहा, वा तुहका कहा, दोनों जनी एक दूसरे के ऊपर इल्जाम लगावत, केहू आपन गलती नाही लियत। एकदम से तोहरे दोनों जने के अंदर घटिया सोच बसी है। ई ना केहू से कौनो गलती होइ जाए तो एक दूसरे के माफ करा। हाँ तो दोस्तों, ये वीडियो कॉमेडी वीडियो था, आप लोगों को हंसने के लिए, मनोरंजन के लिए बनाया गया था, इसको दिल से मत लीजिएगा। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा।